आप सबका भैया बनवारी काका एंड फैमिली की ओर से नए साल के बहुत बहुत बधाई। हाँ भैया, हमरे ओर से आप सबका नए साल के बहुत बहुत शुभकामना। आप सबका नया साल एकदम खुशहाल रहे और मंगलमय रहे। हाँ भैया, घड़ी चालू बा टका टका। सब्बे थोड़ी देर में भैया नया साल लागे वाला बा, 2022। 2021 में भैया आप सब इतना प्यार दुलार दीन, ओकरे लिए भैया आप सबका बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया, आप सबके प्यार दुलार की वजह से आज अपने चैनल पे जौन है 1 लाख से ज्यादा सब्सक्राइबर हो चुका है और जल्दी भैया 2 लाख होए वाला है। हाँ भैया, तो आवे वाले नए सालों में आप सब अपन प्यार दुलार ऐसे बनाए रखें और देखत रहें बनवारी काका का मस्त मस्त कॉमेडी। हाँ तो भैया, आज नए साल पे स्पेशल कॉमेडी आप सबके लिए लेके आए हैं, तो भैया वीडियो पूरा देखा जाए, बहुत मजेदार कॉमेडी बा। हाँ भैया, नए साल पे वीडियो का लाइक करब ना भुला जाए, हाँ? यही लागे पहले वीडियो का लाइक कर दीजिए भैया। हाँ तो चला जा भैया, वीडियो देखत जा फिर, हंसत हंसत भैया नया साल मनावत जा। हाँ भैया, एक बार फिर से आप सबका happy new year. Happy new year भैया। ठुट, ठुट, ठुट। आ सुखे बेटवा, भागे न दिहिस बे। हाँ, हाँ, छेदी काका, पकड़ लिया, पकड़ लिया सारे का। घेरे रहे छेदी काका, भागे ना पावे तोहरे वरिया से। अबे हमरे वारिस ना भाग पाए सारे, तैं अपने वारिस संभार। ए पुलिया, कुत, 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 कुत। बे सारे सुखवा पुचकार ना, पकड़ सारे जल्दी। ए, पकड़ लिहन, पकड़ लिहन सराऊ का। चला सुखे बेटवा, नए साल के जुगाड़ तो होइगा। हाँ छेदी काका, चला निखरा फट से हियाँ जाना, नहीं तो पुतैया देख ले सार तो बहुत मारे। हाँ सुखे बेटवा, सही कहत बाटे हो, चला निखर, चला निखर, चला मुर्गवा लइके। भैया आज आए पुतैया मुर्गवा चुरा के लई चलत है हमरे सब। आई चल के अब्बे मुर्गा दारू पार्टी हुए नए साल पे। हाँ भैया, तोहरे सब बताया ना राजू पुतैया से, नाई सार बहुत मारे यार। भैया आप सबका हैप्पी न्यू ईयर भैया। हाँ भैया, हमरे वारी से हैप्पी न्यू ईयर। अच्छा चल बे सुखवा, निखर हियाँ से जल्दी। अरे सुना तो चुलबुला पप्पा, अरे नया साल आवे वाला बा, सब नया साल मनावत है, कुछ लौका बनावे के ताई बढ़िया स्पेशल कि नाई? अरे उहे तो सोचत है रे चुलबुला के माई, नवा साल में का लाई, का बनावा जाए? ये शायद कौन चीज सस्ता मिले? अरे बेटवा, सस्ता महंगा का सोचत हा? अरे नवा साल पे राजू कुछ स्पेशल बने के चाही जरूर। हाँ, हाँ, कुछ स्पेशल तो बनहिन का चाही। अब देखा घरे रिश्तेदार आए हैं, फुफ्फा इतना दिन बाद आए हैं, ये ना हो तो कुछ खातिरदारी करे चाही। हाँ बेटवा, नए साल पे अब कुछ स्पेशल चीज बनवावा राजू। अरे फुफ्फा, का स्पेशल बनवाई? अरे पैसा लागत है कि वैसे स्पेशल बन जाए? एक तो वैसे शायद कंगाली छाए बा। अरे देसी मुर्गा खाएंगे, नया साल मनाएंगे। ढिचिक ढिचिक। अरे देसी मुर्गा खाएंगे, नया साल मनाएंगे, ठीक है? अरे ठीक है बेटवा, ठीक है। अरे मैया, ई का है सुखे भैया? बनवारी बेटवा, नए साल के जुगाड़ कई दिहन हमरे सब। खा के मुर्गा, पी के बियर, बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। तोरी ऐसी की तैसी। अरे सुखवा, ई मुर्गा कहाँ से पकड़ लाइस रे, के काहे? अरे भैया, ई देसी मुर्गा है, देसी। सारे देसी हुए चाहे विदेशी हुए, ये का करे लाइस रे? अरे भैया, नवा साल आवे वाला बा, तो हम कहन लई चली, अब्बे बनावा जाए मुर्गा दारू पार्टी हुए नए साल के। अरे हमरे सब भगत मनई अब लाए हा, तू सारे मुर्गा हियाँ। अरे सुखे भैया, तोहार दिमाग खराब होइ गया बा, हमरे घरे केहू मुर्गा खात है? अरे भौजी, हम कहन कि नए साल पे लई चली कि जान नए साल पे खाई लिए तोहरे सब। अरे छोड़ी मुर्गा सुर्गा, सरऊ लाए हैं मुर्गा काटा ही हमरे घरे। छोड़ सारे मुर्गा पहले, पुतैया सारे जो जान पाए सारे ओके मुर्गा चोरा के लेके आया है ना, तो सारे तोरे सबका काटी डराए, तोरे सबका। जा, जा, भाग जा। अरे बनवारी बेटवा, हमरे सब जुगाड़ कई के लावा ग रह ग नए साल मनावे, तू राजू छड़वाई दिहा मुर्गवे। अरे बुढ़ऊ, तोहका जब पता बा कि हम मुर्गा मछरी ना खाई, सारे भगत मनई हम होई, तब का सारे ही मुर्गा मछरी लेके आवत है? अरे तो भैया, अब नवा साल कैसे मनावा जाए? अरे नवा साल सारे मनावा जाए, मनावा काहे ना जाए? देखा, सब जने पैसा इकट्ठा करा, हाँ, चंदा इकट्ठा करा और जात है हम लेके आओ मटर पनीर, मटर पनीर के सब्जी बने और पूरी बने, आराम से मजे से खावा जाए और नवा साल मनावा जाए। हाँ, हाँ, बेटवा सही कहता हो बनवारी, मटर पनीर मंगा लिए, बढ़िया रहे हो। हाँ, हाँ, चुलबुला पप्पा सही कहता, मटर पनीर के सब्जी रहे, मजा आ जाए खाए में। हाँ, तो लावे सुखवा, पैसा निकाल सारे जल्दी। लावा हो छेदी काका, तू दिया रुपया। अरे बेटवा, हम बूढ़ बुजुर्ग मनई, राजू हमसे चंदा मांगत हा। अरे बुढ़ऊ सारे, अब्बे पनीर खाए के होय तो काबा खाली पनीरिया पनीरिया दिया हमें छांट के। पैसा मांगत है तो सरऊ नौटंकी करता है। ला बे सुखा, तू दे पैसा सारे। हाँ, हाँ, सुखे भैया ला पैसा दिया। छेदी काका तू दिया पैसा। सब जने इकट्ठा करा पैसा, बढ़िया से हम मटर पनीर के सब्जी बनाओ। बनवारी भैया, सबसे पैसा लियत हा तो अपने फुफ्फा से लिया पैसा, जाना। हाँ, अपने फुफ्फा से लिया पैसा, तब हमरे सब दिया जाए पैसा, नाहीं तो हमरे सब ना दिया जाए। अरे सारे, हम रिश्तेदार होई, हम काहे पैसा दी? ए लखा, रिश्तेदार हुआ चाहे टिश्तेदार हुआ, हाँ, पनीर खाए को तो पैसा दिया, नहीं तुका खाए क ना मिले। अरे यार, तोहे सब बहस ना करा, हमार फुफ्फो दइहें पैसवा, तोहे सब चिंता ना करा राजू। अरे का बात करता है यार बनवारी बेटवा, हम राजू रिश्तेदार होई तोहर, हमसे पैसा लेबा तू? देखा फुफ्फा, ई चंदा इकट्ठा होत बा जाना, एमा नात रिश्तेदार नाहीं गिना जाए। मटर पनीर के सब्जी खाए को तो लावा पैसा दिया, नाहीं तो ऐसे पानी पी के रहा। अच्छा ठीक है बेटवा, दइ दियत हई राजू, मटर पनीरिया खाब लेकिन हम। हाँ फुफ्फा, दइ दिया तू पैसवा, दइ दिया। हाँ ठीक है, दियत हई हमहू। लावा दिया जा पैसा फटाफट, लेके आए जल्दी से मटर पनीर बनाए और आराम से पार्टी होए। और जब तक हम जात हई बाजारे से मटर पनीर लावे, तब तक तोहे सब एक काम करत जाए, ये सब चीज जुहा के रखे रहा जाए, जाने? प्याज मिर्चा सब काट के रखे रहा। तू यार फुफ्फा झूठै आवे लागे हमरे साथे। कौन जरूरत रही तुहे आवे के? देखत है इतना ठंडी होत बिया। अरे बेटवा, हम काम से आ ही तोहरे साथ। तुहका कवन काम पड़ गया? अरे बेटवा, नवा साल मनावे के बा तो कुछ, अरे, होए चाही कि नाहीं? अरे का होए चाही हो? अरे हमें पता बा बेटवा, तू आया वही चक्कर में। केथुआ चक्कर में यार, कहत हा फुफ्फा तू, हम कुछ समझ नहीं पावत हई। अरे गड़िया ही ठेकवा के लगा रोके यहाँ, जानत हई, दारू लेवैया है ना? अरे यार फुफ्फा, तू कैसे जान गया हमरे मनक बतिया? अरे ये सब हमारे एक्सपीरियंस बा बेटवा। अच्छा देर न करा बेटवा, जा एक शीशी ले आवा फट से। हाँ लेकिन फुफ्फा, घरे बताया ना मोटकी से, नहीं तो बहुत मारे यार। ए बेटवा डरा ना, सब हम हैंडल कर लिए, जा लेके आओ फट से। चली भैया, एक शीशी ली यार देसी। हाँ यार, बिना दारू के कवन नवा साल। आवा हो फुफ्फा। ई का लाया है बेटवा? सौचनी वाला लोटा है का? ये फुफ्फा, सौचनी वाला लोटा ना, पानी पिए वाला है। आ दारुइया यही में लोरा, उन्हें मोटकी जान ना पावे और शीशी उसी फेंक दे बाहरी ले जाके। हाँ बेटवा, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए है। अरे तो हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े, हाथी से बड़ा दिमाग हमार बा। हाँ लिया बेटवा, यही लोटा में भर के रख दिया दारू। हाँ फुफ्फा, यही लोटा मा से आराम से पी लिया जाए, कल्ले कल्ले, मोटकी जान ही ना पाए, जाने कि अपने सब पानी पियत है। ये माने के परे बेटवा, दिमागी तो बहुत बड़ा है तू। अरे दारू के बिना नया साल ना मनउबई। अरे ये फुफ्फा। हाँ बेटवा। अरे ये फुफ्फा, हमहू नागिन डांस करबई, नागिन डांस करबई, नागिन डांस करबई। ये फुफ्फा, हमहू नागिन डांस करबई। अरे तू कर, हमहू करब, कि कर कराई लिया जाई। अब चला हो नया साल मनाई लिया जाए। अरे मनाई लिया जाए हो, मनाई लिया जाए, चला चला नवा साल मनाई लिया जाए। कवन ई फोन करे लाग? अरे ई तो मोटकी फोन करत बिया। हेलो। अरे हेलो हेलो करबा, कहाँ है तू? अरे आइ गए, आइ गए रे, घर आइ गए है। यहीं दुआरवा है, आवत है, आवत है। आवा जल्दी लेके मटर पनीर, यहीं देर होत बा, कब बनाउब? अरे मटर पनीर आइ गए बा, ले आए है। बस आई गड़िया खड़ी कइ दी, बस आइ गए, आइ गए। लाओ जल्दी फट से, 20 घंटा लगाए है। अरे बेटवा, एकाध घूंट मार ले यही से का? अरे फुफ्फा, अबहीं घूंट ऊंट ना मारा, अब नहीं नसा जाबा तो सब गड़बड़ हो जाए काम। भैया आज का वीडियो यहीं तक, एकर अगला पार्ट भैया बिहान आए। कौन गड़बड़ झाला होए भैया, ई सब बिहान देखे मिले आप सबका। हाँ तो भैया बिहान देखे ना भुला जाए, रात में 6:30 बजे पार्ट 2 भैया। तब तक के लिए भैया नमस्कार, हैप्पी न्यू ईयर।